जा घर, भग, भग, भग। अरे, जातू ना। कौनो काम के दुकान ना सुनी, चली यहीं कूद के। कहाँ जात हउ? आवा, चला है। ए, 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 अब कहाँ मेरे घर में? अब कहाँ? अरे भैया, अरे भैया, जय माता दी। हाँ, हाँ, भग, भग, भग। जय माता दी। जय माता दी। हमका चंदा चाही, दे तऊ। चंदा? हाँ। बिटिया चंदा, ए बिटिया चंदा, बहरे आओ तो। का बाबू? ए बिटिया, तू एके जानत हू? पता ना कि सीआरएस मुँह लेके आए बाटे, हम एका ना जानी। इतना ही सारे हमरे बिटिया के जानत है? तोहार रिश्तेदार है का, हम इनका जानब? ए, ससुर की। अरे भैया रे, ए, अरे भैया रे, अरे भाई, अरे भैया रे, हाँ। सारे नहीं तो, तोरे बासहुर रहा, केकरे बहिनी बिटिया से कैसे बोल जात है? जब सारे तू जानत नहीं है, हमारे रिश्तेदार नहीं है, का करते चला है रे? अरे भैया। मार के तरबेला। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, अरे रुक जा। अरे, अरे, अरे भैया। सारे नहीं। रुक जा, रुक जा। तोरे ज्यादा होत है। घर कहाँ रे, घर कहाँ है? रुकबा, बतिया हमार सुनबा। तोरे के ना एक ना बेटवा, 36 जने के ना रोज नचाई थे हम। कैसे तोर हिम्मत भई रे, हमरे बिटिया के मांगे क्या? हमरे बिटिया के नाम है चंदा। बतिया सुनबा? हाँ, हाँ, सुनाओ जल्दी, नहीं मारब ना, दांत तो टूट जाए। हम दुर्गा पूजा लगावत है, ओकर चंदा मांगे आई है, तोरे बिटिया के नाय मांगे आई है, ठीक बा? अरे, तो ससुर के तू ऐसे कहा ना, दुर्गा पूजा के चंदा, जब चंदा कहबा, हमरे बिटिया के नाम आए, हम सुन के गुस्साई गए, लतियाई देहे। अरे, जब एक्को बार हम बोले के मौका देबा, तब ते हम बोलब, लागा हमका चापे, तू जौन है, सांसे नहीं लिहा। अरे, तो हम तो पहली बार कहे चाहिए ना, काका दुर्गा पूजा के चंदा दे दे, नहीं कहत बाटे काका, चंदा दे दे। अब बस करा, बस करा, जवन जवन मार मारे है ना, पूरा हड्डी एकदम करकत बा, बुढ़ा गया, लेकिन ताकत भरी देही में। अरे, कौनो बात नहीं बच्चा, अम्मा आशीर्वाद दे, सब ठीक आ जाए, अम्मा आपका गलती हुई है। दुर्गा माई तोका सराप दे दे है ना, तोरे लाशी में केन्ना परे केन्ना। ऐसन जिन कहा, बिटिया, जा अंदर से 51 रुपये ले, जा, जा। नाम लिख ले हमार। बोला। लिखबा? बोलबा जब तबे तो लिखब राजू। भगवती दीन। भगवती दीन। हाँ। खाना ला बाबू, ये है। ला। ई 50 रुपये देता है। अरे, कस 50 रुपया? इतना बड़का दान दे देत बाटी ना, और पूरा गांव भरे में इतना बड़का दान केहू नहीं दीन हुई। जेकरे दुआरे गहो बा, 11 रुपया, 21 रुपया, 5 रुपया, हमरे दुआरे पाए हा पूरे पार, अब 50 रुपये, 50। 50 रुपये में का हो, एक दिन प्रसादो भरे के पैसा ना आए, ठीक बा, एके पकड़ा। अरे बेटवा, लै लिया, दुर्गा माई के नाम से लै लिया, अबे यही इतना बा। अब 50 रुपये ना लेत हम, ठीक बा? हाँ, 50 ना लेबा? नहीं। बिटिया जा देखा, और होए अंदर ले आओ तो जा, जा। 50 रुपया में बहुत आ बाबू, कहाँ पैसा? अरे लेहे आवा बहिनी, ऐसे पहुँच जात जाही, जब देखा तब चंदा, इतना रुपया ले लेता, कौनो धर्म के काम करा था, ऑर्केस्ट्रा करवा दे बस सारे। यह 150 रुपये। और का, तोका 50,000 दे दे या 1 लाख दे दे, का करत सारे तू से मूर्ति लेके आए धइ देबा, अब प्रसाद त गाँव वाले बटे थे, अपने से छिनराई करबा, लौंडिये बाजी करबा, ऑर्केस्ट्रा नचवाए देबा सारे तू से। कम बोला, ठीक बा, हम ऐसा लड़किया ना, हम सीधा लड़किया, ठीक बा, धार्मिक लड़किया ही। हाँ, तो जितना जने चंदा मांगे आवत हन दुर्गा पूजा के ना, सब धार्मिक ही रहा थे। दुर्गा पूजा सारे से जथा भी बैठा होता ना, हम कुल कलाकारी जानते हैं। का जानता तू, का जानता है? का करे बताई दिया, अगर हमार बिटिया न होत ना, अब पूरा खोल के बताई दे। हमार बात तो सुन ला। हाँ। ठीक है, चंदा देहा ना, हम लेके जात ही। 22 तारीख से अपने बिटिया के संझा सवेरे भेज दिया हूँ पंडाले पे। का करे भेज देब, हाँ? का करे भेज देब? जौने सारे तुसे छिनरई करा, छिनरई करा, लौटिया बाजी करा। अरे छिनरई करे खातिर हम नाय कहत ही, हुआँ आरती होए, आरती में आके शामिल होइहैं, प्रसाद मिले, खइहैं, भंडारा होए, हुआँ रहे के बा 9 दिन। काहे के हम आरती नाय ले सकित, हम प्रसाद नाय खाए सकित? अरे देवी माई एक जने के नाय होतिन, सबके होतिन, ठीक बा? बाबू रहे दा, हम जाबे, जाबे आरती करे। अरे कूदी हम जाए, जाबू तब घरे में बैठू, अगर निकरू न गोड़हरा तोड़ देबे। हम जाबे प्रसाद लेके दे देबे। कहा थे इनका आजे से लिया जाई। अरे ते आजे से ले चल, दूर, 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 दूर। आई गया चंदा ना। अरे चंदवे दे बड़कई नाय हो, ठीक बा, चंदा देहे हा, हुआँ टाइमो देख परत है। हाँ, हाँ, हम टाइम देबे, सुबेरे संझा देबे, 22 तारीख से जब तक रहे, हम देब टाइम। लेकिन इनका जरूर लिया जाए। हमार बिटिया ना जाए, हमरे बिटिया के बोर्ड पेपर I, तैयारी करत बाटे। पूरा परिवार आए। ओकरे लगे फालतू टाइम ना आए बेटे, उ ना जाए। टाइम ना, टाइम निकाले के परे। टाइम कहाँ से निकले? दिन में 24 घंटा होते, हमार बिटिया 24 घंटा पढ़ाई ही करते। तू अपने परिवार के ना देबा? ना दे। 24 घंटा पढ़ी थी। अरे तो चुप रहा, तू ज्यादा कूदी बाटू। मतलब परिवार के नावे देबा? नावे देब। तोहार चंदा ना ले जा, तू पकड़ा चंदा। अरे ले ले, ले ले। चल चंदा वापस होए। हाँ, लाओ ले जा। जा। आया जिन, ठीक बा, देखा जिन परा केहू। आओ भंडारा खाई। देखा, अगर देवी जी के हुआँ स्थान पे आउबा, तो जौन है हमेशा टाइम देके परे। हाँ, तो देवी साहब कहीं, देवी साहब टाइम देथिन, हम आउब ना, टाइम देब हम। ठीक है, जा। लाओ दे। का लेबा? चंदो दे दे। अबे, तो कब जोसाई के वापस कह दी, का करी मांगत है? अरे, दे दे। हाँ, ला। दे दे। ले लगा, यस मोह ले बाटे, चोन्हियारे से, लेकिन बात बोले में एक एक बात बोलबा, पूछा जिन। का बात बोला? अब तुहैं से अपने जेबे से कौनो काम करे के रहत है, जेथक देखा तेह धई के चंदा मांगे पहुँचे आवत है। जवन लास्ट में कम पड़ते ओका मैं लगाई, ठीक बा? हाँ, लगावत है तब, जितना लगावत हम कुल जानी था। सारे जब हिसाब मांगत, हिसाब ना देबा। तोहरे से कि ये 50 रुपये, 51 रुपये दे से दुर्गा पूजा भंडारा तक हो जाए। और का? लास्ट में ना 50,000 रुपये जौन लागत होगा, हम दे, ठीक बा, जौन कम पड़त है। केथा के लागत 50,000 लास्ट में? भंडारवा में। हाँ, भंडारवा में ना लागत, जौन ऑर्केस्ट्रा करत ओमे लागत है। ऑर्केस्ट्रा ना, ओका बोलते हैं भक्ति जागरण। अरे हाँ, जितना जागरण तुसे करत है ना, रात दिन हम कुल जानी थे। अब पंडाले के पीछे सारे बैठ के इतनी बड़की बड़की बोतली दारू पिए थे। कम बोला, कम बोला, ठीक बा? हाँ, जा, हट, हट। जब हुआँ जागरण होत है लड़की वाला ना, सबसे पहले जितना गाँव के बुढ़वा है ना, एस I के सबसे आगे वही सब बैठे हैं, अरे। लड़कियन के पीछे कह देते हैं। और तू नंबर एक है, तू अउबा एस जौन है धोती मुँह तोप के देखत है। अरे तो राधा माई बनी रहथिन, राधा माई आशीर्वाद ना देती नहीं, ऐसे वो हाँ, देखे ठीक बा। ये दिहन का जाऊ, हाँ? ना जाए हमार बिटिया। तो का आवाज भी ले आ, चलिए अब। ए, अरे तो सारे, फिर कहीं बजाई, बजाई, मार के तलबेलवा फोड़ दे भाई। जाई तब? तू ज्यादा से कराते हुआ, का कर दिया कर हाथ पकड़ रे। ना पकड़े बाबू, हमको खुद पकड़ लेने। अरे, अपने बाप के रिस्क लजाए जा। क्यों रे? जा, अंदर, अंदर जा। जा घरे, भाग, भाग, भाग। अरे, जातो ना। कानो काम के दुकान ना सुनी। चली यहीं कूद के। कहाँ जाता हुआ? आवा चला है। ए, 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 काम रे घर में। ए, काम अरे भैया, अरे भैया, तेरे। जय माता दी। हाँ, हाँ, भाग, भाग, भाग। जय माता दी। जय माता दी। चला, ई सारे चंदा ले छिनराई करे। और जा सारे दूसरे दुआरे लतिया जाबा। मलेच्छ सारे। क्यों रे? सिम सिम दरवाजा खुल जा। केहू बा? अगर घरे में केहू होय तो आवा, हमका दुर्गा पूजा के चंदा दे दे। लागत केहू बाटे ना, लेकिन बिना लेहे जाब ना। अरे मुहवा पे डाली के चदरिया लहरिया लूटा ए राजा। अरे मुहवा पे डाली के घंघरिया लहरिया लूटा ए राजा। भौजी आई गऊ, एक काम करे, चंदा दा। चंदा? कितना लिखी? 500, 1000, 5000, 51, कितना लिखी? तू आ यहाँ देवी के चंदा मांगे बरे, दुर्गा पूजा के चंदा, और गावत हा लहरिया लूटा ए राजा, तोरे लाज शरम बा कि नाई बा? अरे भौजी, उ तो गाय दे, बाकी हमार मन जौन आस्था है ना देवी जी में बहुत है। कुछ ना, तोहार मन तन धन साफ है ना, ना चला ये चंदा मांगे बरे भीख मंगोन की नहीं है। अरे भैया, दुर्गा पूजा लगावत है, मूर्ति बैठावत है, चंदा दा। तू कितना देबू, ओके बताओ, लिखी, अपन नाम बोला। हम 1 रुपया न देब। का करे? चंदा मांग के लई के जाबा, और जो ना नान के मूर्ति लियाए के बैठाई देबा, कुल पैसा कुल उल्टा सीधा अपन खाए पी लेबा, दारू सारू पी लेबा, और भंडारा में वो सब्जी और पूड़ी करवाई देबा, ना बुनिया और कोनो आइटम करवाबे ना करता, तो भंडारा के थक दे। अब की बार भंडारा में ना पनीर रहे, 12 प्रकार के व्यंजन रहे, पूरी व्यवस्था रहे, लड्डू रहे, रसमलाई रहे। अब की बार ना एकदम बम्बा बोर करता ही, एक नंबर भंडारा करता ही। चला, चला, रहे दे मुंडाओ, खाली तू फेंकत हा, पैसा लइके जाबा, इकट्ठा करबा, वहीं अपन रच रुच में पूरा भंडारा करवाई देबा, रच रुच में दुर्गा पूजा पूरा खत्म करवाई देबा, जौन पैसा बचे अपन आराम से जा जाबा, खूब मजा मरबा। तो का मतलब विश्वास ना हम दुर्गा पूजा लगाओ? 1% की विश्वास ना कि तू सब दुर्गा पूजा बैठउबो करबा कि नाही बैठउबा? चला तोका हम देखावत है, अब की बार हमार जौन बड़का खेत नान दुई बिगहा वाला, हाँ, हाँ। ओका पूरा साफ कराए है, पूरा मनई बैठी है, पूरा लाइट जनरेटर लगवाओ, पूरा गांव भे एकदम जगमई कई देब। हाँ, उहाउ, टेंटउ नाई लगवा जाते हैं। हाँ। दू ठे बांस गाड़ देबा और अपने घर से ले जाबा, धोती ओढ़ाई देबा, दुर्गा मैया को वहीं बैठाई देबा और एक ठे जौन आए से डंडा गाड़ देबा, वहीं बल्ब टांग देबा, होई गयो, ओहे दुर्गा पूजा। और दुर्गा पूजा के पैसा कितना बटोरा था? कम से कम 50,000, 1 लाख। तोका कुछ पता बा, अब की बार सुल्तानपुर से बड़का टेंट मंगाए, झूला वाला, ठीक बा? झूला वाला टेंट? हाँ, और जनरेटर बड़का मंगाए है, पूरा जानता हूँ, लाइट कट जाए ना, तब वो जलत रहे। रहत, रहत भी हमका विश्वास ना, हम चंदो देब ना। अरे सुना भौजी, तोका विश्वास नहीं ना? चल दिखाओ, हम कहाँ लगावत है। चला। चला, तोका दिखावत है, ठीक बा? इतना जौन है पूछताछ करत हूँ। अब की बार इतना बड़ा भंडारा करब ना, पूरा 52 गाँव खियाब, ठीक है? हाँ, तो भैया, पूछताछ देख रेख तो करइन के पड़े, तोहर के कोनो भरोसा नाहीं ना, पी पाई लेबा त का करिहीं? गाँव के मनइन कैसे कैसे बेचारन जोड़ बटोर के चंदा देत हिन। अरे, तो चला देखावत ही ना, आँख खोल के अपन देख लियो, ठीक बा? हाँ, देख लेबई। हाँ, अब की बार ना 52,000 के मूर्ति लावत है, 52,000, ठीक बा? बा कम से कम 22 फीट। हाँ, चला ठीक बा, देखत ही। हाँ, आवा, 50 रुपये देही, इतना पूछताछ करत ही। आवा, तोका विश्वास नाहीं होत बा ना, अँखिया फोर के देख ले, कितना बड़ा अपन खेत साफ कराए ही, 2 बीघा के। हुआँ जनरेटर वाली बांस गड़वाए ही, पूरा लाइट लागे, एकदम जगमई हो जाए, जगमई। दहिजरू के पूतू, जब अँखिया फोर लेब तो कैसे देखब तोरे आँखी से? तू ऐसे बातें करत हऊ, कहा तो चला हम देखब तब चंदा देब, मतलब 100 रुपये देबू नाहीं 50 देबू, भरोसा नाहीं तो का हम दारू गांजा पी लेब? और का, आजकल भरोसा नाहीं ना। भैया सही कहत हा, पंडाल तो बहुत बड़क बनाया, बस दुर्गा मैया का आउब बाकी बाटे। हे भैया हमका माफ कर दे, हे माई हमका क्षमा कर दे, हमसे गलती होइ गया। आजकल के जमाना में मनइयन ऐसे करत बाटे, नहीं समय भरोसा नाहीं होत। अब की बार इतना बड़ी मूर्ति लगवाउब, इतना बड़ी मूर्ति लगवाउब ना, यही टेंटवा वेंटवा फाड़ दे, ऐसे बदरवा में छुआ जाए। इतना बड़ा बड़ा जिन फेंका, जाने कि नहीं निबहुरू, अगर इतना बड़ा बड़ा फेंके काहे ना, का करे गाँव चंदा मांगत, अपने दम पे बैठवा ले दुर्गा मैया के। अरे भैया, थोड़ा सबके सहयोग चाही, थोड़ा थोड़ा, ठीक बा? हम अकेले करब तो जौन है कर्जा में चला जाब। सहयोग से, और सुना, हाँ। जौन तेल रिफाइंड बचे ना, हाँ। जेकर जेकर की चंदा लेहे, थोड़ थोड़ पहुँचाए दे, हाँ। मतलब जौन सामान बचे तोहरे घरे दे देब? और कब देख पड़बई करे? और देखा, लास्ट दिन भंडारा होए, वो भंडारा खाए चली जाओ, ठीक बा? और सुना, हाँ। भंडारवा कई टाइम खियउबा? अरे तो का यहाँ 20 टाइम भंडारा खाबू, हाँ? देबू 100 रुपये चंदा, और कई टाइम भंडारवा होए, भंडारा एक दिन होए, लास्ट वाले दिन होए, मूर्ति विसर्जन के बाद। उ त हमहू के पता बाटे, लेकिन भंडरवा 2-3 दिन लगातार करवाई देहा ना। 2-3 दिन ना होए, लास्ट में होए, ठीक बा? चला, ठीक देखा, बा। सवेरे 9 बजे से लगाए के होए शाम 5 बजे तक विशाल भंडारा, पूरा आसपास के जिला पूरा खाए। अच्छा। ठीक है? चला, ठीक बा। हमार नाम नोट कइला। बोला। रामलाल बहू। रामलाल बहू। हाँ। ठीक है। और एक बात सुन ला। हाँ। हमरे घरे के जितना मनई अइहीं, सबके खोरिया भर भर प्रसाद देबा, ऐसे छिरिक के तनी तनी ना देबा। प्रसाद ना घरे ना ले जाए के बा, प्रसाद सिर्फ इहाँ खाए के बा और खाए के जाए के बा। प्रसाद ना, प्रसाद के नाई खाए के बा दुई पूड़ी, ई नाई पेट भर के ऐसे हाड़ी फुलाइल चले न पावा। अच्छा बड़का आइया, प्रसाद पेट भर के खावा जाते, समझा कि ना? जौन रोज वाला रामदाना ओमदाना जिन बंटवाया, कहूँ केला, कहूँ सेब, कहूँ अनार, कहूँ संतरा, महंगा महंगा चीज बंटवाया। काजू ना, काजू बादाम बंटवाई देई। काजू बादाम बंटवाई देबे तब तो और बढ़िया रहे। देवी मैया तोर पर खुश हो जाई, तोहर बरवा जाम जा, जौन मुंडा टकला 100 रुपये चंदा देबे, अपन ला लेहे जा, ठीक बा? नहीं भैया, चला ठीक बा, चलत ही। 100 रुपये चंदा दे के इनका चाही, काजू बादाम और मिश्री चाही, मेवा मलाई खाई। चला ठीक बा, ढेर के रोबा जिन। जा। हाँ, और सुना, हाँ। जौने दिन दुर्गा मैया बैठी, ओ दिन सबसे पहिले ना मार पुखरवाया, काहे सबसे ज्यादा पैसा गाँव हम देत ही। ओदे के नाई ना, 52 जने देहन 100-100 रुपये गाँव में, ठीक बा? ई बात बा? हाँ। जा। बकवास करता है फालतू। देख के चला, अनरी चापे बाटे। तोरे खुदे ना दिखात, तू तो चाहता ही यहाँ जवान जवान पतोहन से लड़ जाई। अरे, के बात करे तो से, चला। हे, हे, रुका रच के, रुका दुल्हन, रुका, कहाँ दुकान भागी जात बाटू? आए जात ही घरे बहिनी। अरे, हम तोरे घरे से लौटी है, गए रहे तोहका हेरे, लेकिन तू रहबे नाई भाऊ। काव करे, हमका हेरत हो? अरे, हमार बेटवा ना मूर्ति बैठाए बा, उही का आज स्थापना हवै, तो सबके लिया चलत है पचरा गावे बदे, तनी चला गाई दे। ए बुढ़ऊ, कौन पचरा गावे ही हुआं जाई के? अरे, हम पचरा ना गाउब, अपने बिटिया के देख रेख करब। जानबू ना, जितना बेटा ना हन, कुल सारे छिनरे हन, उन्हन की निगाह हमेशा गंदी रहत है। हाय राम रे राम, हाय देखा रांची के, जोन नान के चड्ढा पहिने हैं, ऐसी अच्छा कुछ पहिनबे ना करतीन, तब बढ़िया रहा। अरे, तू आपन देखा, हमरे बिटिया के जिन देखा, ई आजकल के फैशन है। फैशन है। अरे, तोहर बिटिया ऐसे है, तबे 10-12 लवंडा के पीछे घूमही। अरे, कवन घूमे ना, ओकर सारे हम गोड़ कटवाए लेबै। अपने बिटिया गलती जिन देखे, दूसरे गोड़ कटवा लेबे, हाथ कटवा लेबे। अरे, तहार तक जब नजरिया ही गंदा है, ए, कपड़ा त गंदा रहबे करे। देखा, चुप मारा, नजरिया। घाम लागत बाटे, चला। तू चुप रहा, तू बहुत सीता सती पार्वती ना हो, तू ही चड्ढी पहन के घूमत हो चारों कइती। देखा, फालतू जिन बोला, तू बदनाम हो, अब मार देब ना, मर जाबू। अरे हे बहिनी, शांत रहत जा, चला तहत गऊ मंदिरे पे। हाँ, नवरात्र में झगड़ा ना करे, भैया, हम त ना जाब, एंकरे साथे त हम त बिल्कुल ना जाब। चड्ढी चड्ढा पहिन के चलता ही नहीं, मरही बेइज्जती कहीं। जा, जा, जा। कौन एलर्जी है तो? आया तो तोरे पास कपड़ा ना रहा, हम प्लाजो पहन ले, तू सलवार पहन ले हो, तो ई चड्ढी पहनब जरूरी रहा? नहीं, तू अपन साड़ी उतार के दे दे, दे दे। अरे दुल्हनी दिल्ली से आवे करे, अबे दिल्ली का हवा लाग बाटे, जब गाँव में रहे एक आध महीने ना तो सीख ले धीरे धीरे। एक आध नाक कटवाई ले ना तब ही मन बा। चला आवा। लागत तू कटाए रहो अपने नैहरे में ना आके। बैठा। का बहिनी, एसी नाई लगवाओ? अरे बहिनी, तुहूँ पगलाई गए हऊ। यहाँ जवन आए मंडपो में एसी लागे। अरे एसी ना, चार ठी बड़ा बड़ा कूलर ही रखवाई दे हो तू। व्यवस्था पूरा ठीक ठाक लागत बाटे, एकदम चकाचक एकदम पंडाल सजी बाटे, और पूरे साफ सुथरा होई के बाटे, लाइट वाइट लागत बाटे। तहार बेटवा बहुत नेक वाला काम करत बाटे। अरे हमार बेटवा पूरा हियां से लेके हुआं तक पूरा रोडे पे एकदम लाइट वाइट लगाए रहत है। चुप रहा, चुप रहा। कहो, हाँ। बखान तो आई कितना करता, बिटिया रखावे चला आया, लेकिन एको दिन साफ सफाई करे आया है, हाथ बटवाया है? चंदा तो दीन बाटी पूरे पर 151। अरे बाप रे, जैसे लगता 1 लाख रुपया दे दिया, इतना रुआब में बोला था। तू सबे रास्ता से झगड़ा करत हत गया, ई शुभ काम है, झगड़ा ना करत जा। हमार खून हम तो इनसे बोलते ही, का करे हमसे बोलते ही? तोसे बोले बोले मरी जाता है। हे, हे भौजी, हे, चुप मार के बैठ। चला गाना गावा। तू ही आवा गावा। अम्मा पानी उनी ना मंगाबू? हियाँ पानी पिए आहू, पचरा गावइ आई हू? हाँ, तो पानी मंगाई दे ना। कहाँ बा तहार बेटा ना देखात ना है ब्या? अरे बाही, ननका, हे ननका, आवा जल्दी। हाँ माई, का हुआ है? यह देखा, हमार बेटवा आई गवा। ये तार बेटवा है? हाँ। ए लगवावत हन दुर्गा पूजवा? हाँ। तो कहाँ के दुर्गा पूजा लगावत है ना? इनका पढ़ाई लिखाई के उमर है, अब इन्हें चलन साधु बने, भक्ति में पूरा लीन होइ गया है। अरे तू ना जानता, हमार बेटवा ना चार दाईं फेल होइ गया दसवीं में, अब की पचई दाईं नाम लिखाए बा, बड़ा मन्नत माने बा कि अब की दाईं दुर्गा माई जइया हम पास ही होइ जाई। फेल ही होइ जाबा। अब की बा उम्मीद पास हो जाई? अब जैसे मेहनत करी, जैसे दुर्गा माई कृपा रहे। दुर्गा माई चाहिए पास हो जाई। हाँ, बस वही बदे जानता है। ए काका, कुछ याद आई? अरे कुछ ना, हमरे पूरे पार याद आई क्या? तहार बेटा हमरे से दूरवा आए नहीं रहे चंदवा मांगे। करे चंदा मांगे नहीं गए रहे? नाही, मैं हम कतौ बे नहीं गए। अरे, ई तोहार बेटवा, ई चंदा मांगे नहीं गए रहा ना, चंदा दूसर के मांगे गए रहा ना, अरे, तो सोचे वही है। अरे बहिनी, एक मिली चोंडहा रहा, वो एक दिन रहे पूरे पार 151 रुपये, वही आए रहे चंदा मांगे। अरे भैया, तू सबे हमरे बेटवा के ना चिन्हता? अरे, जब गांव देश में घूमे तब तो चिन्हे। अरे मान ला, ई तो बुढ़ाई गया है, इतना तो ग्याड़ू देखे नहीं, लेकिन मान ला हम दुलहिन बलहिन है ना, हम तो ना जानत रहे, ई तोहार बेटवा, हम जाने वो मुंडा हो तोहार बेटवा, उहे चंदवा हमहू देहे बहिनी 100 रुपया। आजकल दुलहिन बलहिन ज्यादा गांव चौड़रा काटत हिन। आजकल बुढ़वा खूब छिनरात हिन पतोहुअन से। घर पैसा गोब तू से हियां लड़त हा बैठ के। अरे तू तो चुपई रहा, सूप ना खा जानू, तोसे केहू ना बतियात बा। ये ज्यादा बोलते हैं, अब मार और चली जाबे। अच्छा तू मार देबू, हमका मार खाई ले। बहिनी हम इहाँ झगड़ा करे बिन नाई बोलाए बाटी। अरे तो बहिनी चंदा केहू और मांगत है, दुर्गा जी केहू और बैठावत है। अरे का करे हियां बैठा हो का? चोंडावा चल के हेरता ना का? अरे हम सरवा समझ नहीं पावत है। हमका उठा ले जात रहन। अरे उठा ले जात रहन, का करे बहरवा झांके चली जा रहे हो, हाँ? तो छिपकली के केहू भी चाहे नोच के खाई ले ना। अरे तमाहो गिरगिटिया नहीं, रंग बदली था, ढाई के लील ले भाई, जे हमरे बिटिया के छुए। वो तो पता बा ना, गिरगिटान तो और नकटा होत ही। अरे तू चुप रहा महारानी। तोसे नाई बोलता है, ओकर चोंडावा चल के हेरा। अब चला अब भाई हेरा, जहाँ दिखाई गए ना मार को सोंडा से फोड़ के लाल कर देबे। चल बिटिया तो। करे ननका। हाँ माई। अबे मूर्ति कितना देर में आए? बस आवते बा माई, बस हे लाइट वाइट लगवाई देते ही, बस आई जाब भाई। इधर तू मूर्ति धरा, उधर हम ओकर गटई काट के आवत बाटी। अपनी तरह ना करिया देवी जी के जिन मंगवाया, गोरहर मंगवाया। अरे तुहिन बन के बैठ जाई, तोहरे सब पूजा करही। चलिए कूदियो ला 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 ला। अब हाँ ना, गाँव के बुढ़वा ना होते ना, तोहर लुंगी उतार के बीसन लात मारी। अरे तू गाँव के पतोह ना हो तू ना। बाबू के जिनिन बोलू अब। ए, तू चुप रहा, सो पंखा जानू। जौन तू अरे, छोड़ एनसी जिन बोले, एनसी जिन बोले, पागल ये। ए, चलबू बहिन, जल्दी चला। अरे वानी, तुसे चंदा देहात गया, तुसे जा, जा हेरत, जा, अपन कार्यक्रम करी ने। 151 रुपया के बात है। समझत यह बतिया। अरे नाम केहू और के देवी जी केहू और लिया जानू, गाँव में नाम बताए कि हम बैठवावत है देवी जी के। अच्छा, उहियाँ आए रहा का? तब का हमका उहे तो नतिया गाड़ दिखास का कुल हम बनवावत है, हम बैठवावत है देवी जी के। और का नती गाड़ू के तनी बड़ी औकात? तब का भाई सब बैठी रहबू खाली। चला। मेहनत करे हमार बेटवा नाम लूटे अपना, चले अब चलत ही। तुहू सभे गजब मनई यहाँ, न केहू के पूछबा, न जचबा, बस चंदा उठाए के दई देबा। अरे भैया, जब के दुआरे आए चंदा मांगे, ओका देब ना का, दूर दराज भगाए देबै। अरे सुन ल्या, हमार पति ना सरकारी नौकरी करत हन, हम सभे चंदा फंदा कतौ मांगित ना, हमार जौन बेटवा बाटइ ना, उ तो और कतौ ना जातइ, पूरा अपने बाप के पैसा उड़ावत है। तब सार फेल ही होत पान दाई। कुछ नहीं। ताना जिन मारा, अब की हमार बेटवा पास होइ जाए। हाँ, हाँ, पास होइ जाए। 5-9 दिन भूखा रहत है। अरे हे काकी, उ लड़कियवा से हम ना पूछ पछोर के तब ओका चंदा देहे, जानू कि नाही? उ लियाई हमका देवी के पंडाल देखाए, काहे हमहिन पूरा देवी जी के बैठवावत है, चंदा वसूली करत है, तो हम सब दे देहे। हमें का पता रहन है, चंदा केहू और मांगत है, देवी मैया केहू और बैठइहीं। कवन दहिजरा के नाती रहा जवन हमरे बेटवा के नामे से चंदा काटत पूरा गाँव में? उ बड़क लंबक बा, बड़ा बड़ा दांत बा और मुंडक बाटे, न सकल देखाइला न सुनैला, हमेशा किरान रहत है। अगर आज वो मिल गए ना तो उनकर चंडा हम फोर डारब। हाँ, हाँ, फोर के कूच डालू। तू का, हम सब खुदे फोर कूच के पैसा वसूल लेब आपन। चला, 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 लेट जिन करा। चला, निकला हियाँ से। अरे, अरे काका, ई तो वही लड़कियवा जौन चंदवा वसूले रहन। अरे सरवा, यही मोंढावा है, जौन आए रहे हमरे ये पूरे 151 रुपये दिए रहे। हाँ, मर गई का? दारू पी के खेखड़वन की नइया कैसे इतरान बा। दारू पिए सरवा पूरा पूरा, दारू पी ले हमरे पैसा के, सोचे रहे ले जाए अम्मा के दरबार में चढ़ाए, लेकिन सरवा अपने चढ़ाए ले। तोहरे अकेले ना रहा, हमरा से रहा है। तहार रहा? हाँ। रुका देखी कितना जने काटे हैं। कहो हे। हाँ। देखा मारत ना गयो अभी। अरे सरवा देखत हो, पूरा पन्ना भर गया रे बाटे, पूरा गाँव के मनई जाए चंदा काटे बाटे। वैसे गाँव के मनई चूतिया हबई करें जौन ऐसे इंसान मनई। चूतिया तू हो, जब अकेल अपने दम पर लगवावत हो, गाँव में अनाउंसमेंट करवाई दे ना, हम अकेल अपने दम पर लगवावत ही, भैया केहू के चंदा जिन दिहा। देखा आज के बाद ना अगर केहू आए चंदा बिल्कुल जिन दिहा, जवन तोहका से एक दान करे खोई आग पंडाल में कई दिहा। तो देन दे हाथ गई। हमार पैसे निकाल, अब पैसे दे सारे 151, अब पैसे दे ना मुंह में भर दे भाई। हमार 500 रुपये दे दे, दे टंडा हवे। एका उठा के बैठा हुआ। अरे पी के सार उल्टा उठे नहीं। ऐसे तो बोला बेकार है, जब होश में आए ना तब एकर हाल खबर लेब। अबहीं एका केतनो बोलबा ना, कुछ भी बोलबा, लेकिन एकरे फरक ना पड़े रच्चौ। चला, चला, कौनो फायदा ना आया, उल्टा बाटन पी के। ए बेटी, चला घरे तू, चला, चला। अबे छिनराई लागे के उनसे। अरे, अब हाँ, सर, होसाए जे, पकड़ खींचे लागत हमरे बिटिया के। तोहरे बिटिया खींचे लागत है? हाँ, हाथ पकड़ सर खींचत रहा। अरे, तो वही लागे ना बोटियाई पाया है। अरे, तू हो, तू देखतू ना, इनका इतना लतिया, इतना लतिया, तुहैं का बताई? चला ठीक बा, कौनो फायदा ना बा। हे हो, हे के यहाँ तू? कहाँ का है रे? अरे, ई सरवा। हे। चला। अरे, बोलत बाटई। हाँ, ते अपन डील के क्या बा? अरे राम रे राम। जा दहिजरू का नाती मारा, पूरा पैसा नाश कइ दिहा।